सोई के उठब, घरे बर्तन माजब, बनाउब, खियाउब सबके, एकरे बाद या खेते में आइ के लगावे लगब। घरे जई जने हइन, एक कामे के नाई। एके भौजाई हमार फूकइ लाए बा, न घरे एक्कउ काम करे, न बहरई। नाई बहरे करत हो, पूछा घरे में बनवा खियावा हम ऐसे के, लेकिन ना, एक दिन बनवे कहि जाए, त ऐस बनाई देही, जियरई जुड़ाई जाए। ऐसन बनान खाना बनइही कि मनई खाए त ओकरे रोगई धइले। हमार बहिनियो भइयवन फूकइ लाए हन, कन्नी के यहाँ नाचत नदी के गाड़ा, ओकर कतउ अतई पता नाई ने। अब हाँ अइहीं दुपहरिया ला त कहिहीं कैसे बेहन उपारे हउ, माटी उपार दे हउ, हे ई नाइक नदी गाड़ू आए के उपरवाई। हमेशा दोस्तन के संगे नाचत रही, पता नहीं कहाँ गुल रहत हन। अबे केहू देखात नाई हन। और कब से हम आई है, इतना बेहन उचार है, घामे में बैठी है, लेकिन केहू का अता पता नाई है। जब कुल लग लवाई जाए तब अइहीं अपना रची के नाम करे बिदा। मना कहत है ना, एक दिन मुड़िए बोर किहिम लतियाई नदी गाड़ू के। लेकिन का करी, जोगवे के पड़त हम थोड़ा। चली लगाई, नहीं त वहाँ दोपहर होइ जाए। ये सबे तो देखाते ना कहाँ हन। हमहिन के कुल करे के पड़े। इहे थोड़ के बेहनौर बचब लगाए दे। बतावला, हमका अकेले भेज दिहिन ये लगावे बिदा, अपना सब जनी घरे मजा लेत हन माई लोगन। हमहिन बड़ी करवइया भई है जौन हमहिन के भेजे हइन। आवे आज उन्हीं से एक सवत लोगिन के बताइत है ना, जवन हमका भूज नावत हइन। बावन मिली हइन, खाली देखा ध्वजा देखा सबके, और एक जनी कौनो काम खाइन नाई। के तब से याद कइले हेस। ई घरा वाले का बौरान हन। हेलो, हेलो, का हवई? घसिया ना अगिया ले है, आउ बैठे बैठे खाली भाषण देत जा। बैठी है क्या, हम ये खेते में धान लगावत ही, घसिया ले है आवा, आए के लई जात जा, हम कुछ न लिए उबई। घरे बैठे बैठे तोहई सबे के ढेर बोली आवता। भेजबा भैया, ये के यहीं लगवाई का, अकेले ही हम जूझब। एक आध दुई मनई रहत हन तो सराबो करत हन, अकेले ही हम मरी। इन्हने के जना लाजो शरम ना आवत। काटा फोन, धान लगावत है। हम त बड़े टेंशन में है, इन्हने कैसे बीते। अब हाँ, एक दिन खेते में न जाई त धान न लागई। बियाह हो जाए हमार, चले जाते से लागत खाए बिदा मर जाई क्या? बिना हमरे कुछ होबो नाई करत। यही में एक तो सरवा जोंक धइले ताटई, काटा ताटई जोर से। घरे जाब गत के खाना न मिले। निहुरे निहुरे करियाई गई है घामे में इतना। हेलो। का ठीक बा बहिनी, इहे घामे में धान लगावत ही, उबियाई गई है। घरे वाले से तो एकदम हमार जीव उबियाई गए बाबा। अरे उबियाए ना, हमका सब जने कहि देहन, जा खेते में लगावत रहा, आवत ही। अबे तक के वो उबई ना के हन, दू तीन पहटा लगाए भए हम। इतना घाम लागत आ, जरी जात ही। तब कहत जात ही, लगाए न रहबू त बियाह परत, तोहार घरे वाले अइहीं का खइहीं का खियउबू। इहाँ त इहउ ताना मारत हैं सब। तोहार लगी ओगी के का? इहे हमरा एक अंतिम खेत बाटइ, इहे लग जाए, हमरा जीव छूटे। ओकरे बाद हमहू घरे में गोड़ हाथ धोए के बैठब। ए राजू, भौजाई बा त कौने काम के? जवन भौजाई हरहट मिली बा कि का बताई, जांगर चोराई के हमेशा बस बैठी रहे। कहे तुसे चला खाना बनाई के आवत ही, खानवो न बनाए रहे। अब हाँ यहीं से जात जाब त खानवो, ये भूख लगा रहत है, खेते में से जा सोचा खाए पी ली, खानवो न बना रहे उनकर। जाबइ 1 घंटा जोहब, तब जाइके रोटी सब्जी बने। अंतिम में रेघत रेघत जांगर चोरावत हिन वहू तो। अबे परउ आइन है नैहरे से, जांगर चोराइ के भाग गइ रहिन लागत रहत है। त आइन है त कही गवा चला लगावत, कहाँ हमरे अउबइ नाहीं करत, उ नैहरे में लगवावत रहिन। कहि देइहीं त लगावे के परे ना। पूछे घरे क काम करत त बढ़िया से, नाई खेते जात हू त, लेकिन घरे क काम उनसे ना होए, हमसे लगाए के चली त घरे बर्तन माजी। जवन खाना बनाई देथिन कि नटई हेठे नाई आवत। मनई बहरे से खट के जात है, बढ़िया बढ़िया खाना मिलत है, तब बढ़िया लागत है। पूछा जिन बहिनी, सबके घरे उहइ हाल बा, कहइ सुनइ लायल आइन। कब से लखत अही, चली लगाई लेई, सब त भौजाई हैं, उनका से कवन चिंता, अब चिंता बा त हमई ने। उन्हीं सबे के त घरे मिला जात, खाए जात हिन। त वही डाँड़े मेड़े हमरे सबके लग गए, उहइ हमरे बचा बाटइ। चला बतिया फुर्सते में, चली लगाई लेई, नहीं त वहाँ घाम और होइ जाए। आए त घरा से केहू आवत जाबा लगवावे का, अकेले ही खाई थे हम। नाई तो ऐसे कि नाई लगे तक जल्दी लग लुग जाए, डाँड़े मेड़े सबका खेत लग गवा बा, तुसे घरे उहई पता नहीं का होता। भैया के लियाइ के आवा लगवाइ ले। त हमहू न लगवाउब, हमही न अकेले खाई थे का, हमरे का पड़ी बा? रहइ दे, हमहू न लगवाउब। बैठत जा, हमहू आई गई बैठत ही। हाँ, नहीं त बहिनी, हमका का परी जौन दिन और रात घामे में जूझत ही। तुसे बैठ बैठ दिन भर उहे मोबाइल चलावा। चलो ठीक बा, रखा तब, हमहू आवत है घरई, अब ना लगाउब धान।